तोका मेकअप और कर देता ही। हाँ? अब? का बच्चे? अब जमत आ एकदम। हमरे दूसरा पर कि अपने? अब जैसे तू बाटा ना, ऐसे बूढ़ियो हरदम मेकअप किए रहत है। तोका निक लागत है? हाँ, एकदम। का बताई, एको गुन बाकी नहीं आई। दाढ़ी बनवाए दीन, दाढ़ी करिए करवाए, मोछ करिए करवाए, लेकिन पतोहिए हमरे हाथे ना आवत। कैसे कवन गुन लगाई, मेकअप लगावत है, मेकअप ना सही होत बा। हाँ? कवन गुन लगाई देई, जौने पतोहिए हमरे हाथे में आई जाए, जुबान ना लागत बा। पतोहिए जब देखत हम मुस्कियात है, लेकिन कौन कौन जुगाड़ लगाई, जौन उपाय देई, कौनो दिन आई ले हम हाथ ना आई। का हो दादा? हाँ बच्चा। क्या यार दादा, तू सही खटिया धरे यार, तू उठावा यार। अरे बच्चा, गिर जात हा हमें तू राजू। एक खटिया ना बिनवाई पे आवत हा, तू सही खटिया धरे यार, जा यार। पतोहिए गुन है भैया, का बताई बच्चा, अब तोका का समझ में ना आवत ही। ई का, ई तो लेडीज मेकअप लागत है। इहो से जुगाड़ नाय बनत बच्चा। कौन जुगाड़? का बताई, शर्म लागत बा तू। अरे बतावा, वैसे केहू बा ना, बताओ कौन जुगाड़? नात नेतरू है, बताओ, शर्म लागत बा। अरे यार दादा, नात नेतरू सामने जौन समस्या होए बतावा ना। अरे बच्चा, ओकर बात जिन करा, समझ द्या तू यार, आज की कौनो समस्या होए तो बतावा, हम बाटी ना, ओके समस्या के हल किया जाए ना। बच्चे, आप का बताई तोका, मैं ना कह पावा, जाए चारों ओर बार देब, बेइज्जती हमार होए। हम बच्चा दिखाता ही। अरे जान लन, नाते नेतरू है, पुरानी मनई हम। बतावा, कौनो समस्या होए तो ओके हल निकाला जाए समस्या के ना। कुछ कहबत ना? ना, हम केहू से ना कहब। हमार कसम खा। तहार कसम यार, हम केहू से कुछ बतउबे न करब, खाली तू बतावा। हम पतोहिए के चक्कर में पड़ा यार। ये झटका था बच्चा। ये सार बुढ़वा बुढ़ाई, लेकिन पतोहिए के चक्कर ना छोड़े तब तक। कितना दिन से पतोहिए के पीछे पड़ा। का भुनभुनाता बच्चा? कुछ भुनभुनात ना है, कहा था ये कम से कम अपने शरीरी के और ऋतु के, मतलब, देही के लाज करा। बुढ़ाई गया, बुढ़ाई जाए, पतोहिए का चक्कर में पड़ा है। कलयुग चलत बाटे, दुनिया पतोहे के लखत बा, हम ना लख सकत का? देखा दादा, जब से बुढ़िए छोड़ के तोका गई, तब से जान ला तू पतोहिए के पीछे बर्बाद हो गया। अरे, जब मर गई, पुरानी है, बूढ़ रही, मर गई बेचारी। अब हमार बहुत सेवा सत्कार करते हैं। बा पतोहिए, पतोहिए थोड़ा मुस्किया जात, जियरा में आनंद हो जात। पतोहिए के पीछे पड़ा है। का करी? और तोहार लड़कियों कहाँ बा? लड़कियों परदेस गवा। तबै तो तहार देखाता ही बाटे कुल। ई मेकअप करता है तू कि भालू बनता है? तू बूढ़ पतोहिया हमार का कहे जानता है? का कहे? काहे बुढ़ऊ? हमके का पतोहू? काहे देखत दाढ़ी मोछ एकदम लगाए, दाढ़ी उढ़ी बनवा ले, ओकरा निक लागत। हमके मेकअप पे लेके जाना और बढ़िया लागी। के कहत रहा? पतोहिए है और। अच्छा, पतोहिए लाइनियात बा धीरे धीरे। कौनो जुगाड़ लगावा यार, फंस जाए। देखा, एक जुगाड़ बा हमरे पास, लेकिन हमरे घर बताए जे, जानता है? हाँ बच्चा। लाओ तहार मेकअप हम कइ दी। हाँ? अबे निक नाई ने? अबे कम, मतलब, जनाता है। हम तहार मेकअप कइ जाता ही, अगर पतो तहार, मतलब, भाई, कहाँ बा तहार पतोहिए? खाना उना बनवत है, कुछ न कुछ करत होए। तो ओकर तू जानता है, पटाई लेबा आराम से, हम मेकअप करके चला जा, बढ़िया से तारी बार और एक ना कुल झारे रहा करा बढ़िया से ना। अरे भैया, बच्चा का बताई तोका, न भैया के हाथ बनत, न बच्चे के हाथ बनत। अब आ गया तो का बात बता दी, लेकिन के बताई जिन, का तोरे गोड़े गिर जाई पुरानी होई की। ना है, हमरे गोड़े जिन गिरे यार, लेकिन दादा। लेकिन बताया जिन केहू। ना है, बताओ ना। लावा। वैसे दादा, हम एक, वैसे तो हम फिलहाल एक देखे है, अगर वहीं चला जाता तो तहार काम हो जात। कहाँ हो? जौन है, पड़ोसी वाला गाँव में बा, एक के देखत बा। वो गाँव का नाम का वो निहुरा मारीपुर। अरे छोड़ा यार, निहुरा मारीपुर, हमार पतोह इतना लाजवाब बा, हम जाते निहुरा पहले सुना, निहुरा मारीपुर में एक बुढ़िया बाटे। बुढ़िया कहाँ है? वही गाँव में बा, तो मतलब, वो मतलब सिंगल ही बा। हाँ। हाँ। बा ठीक ठाक देखे में? अरे यार दादा, तोहरे जोड़ पे एकदम बाटे, कसम से बतावत है। चमकाओ, चमकाओ। तोहरे जोड़ पे बा, अगर तू चला जाबा ना, हाँ। तो जान ला तहार काम ठीक, मतलब तहार काम एकदम फिक्स बा, लोहा तहार काम। बढ़िया से लगाओ, जोने पट जाए, कह जाए। जाबा? हाँ, हाँ, लगाओ बढ़िया से। तो हम घर मतलब पता बताइ देत ही तोका, चला जाया। ए, ससुर नाती लगाओ तो पहले बढ़िया जोने चमकाओ, जोने पट जाए, तुरंत एक जाए में हाली हाली कर, जो छपिया तो वही। होइ गया। इसको दिखाओ हमका। नंबर एक लागत है दादा, अब तो जान ला तहार फिक्स बा। हाँ? हाँ। ना जमत बे। ना जमता? ना बे, कम जमत, मेकअप। तो मेकअप और कर देता ही। अब? ठीक है बच्चे। जमत आ एकदम। हमरे दूसरा बा कि अपने? अब जैसे तू बाटा ना, ऐसे बुढ़ियो हरदम मेकअप किए रहत है। निक लागत है। हाँ, एकदम। अब तुरंत ला, तू घर पता जानता, निहुरा मारीपुर जाबा जब ना, हाँ। तो दाहिने जाबा एक रोड बाटे। हाँ। वहीं पूछ लेबा, नमो का रहा है, पूछ लिए चुलबुल के घर कमना है। ठीक बा। यार, कह जाए, बताई यार दादा, तो पूछ लिए चुलबुल घर कमना है, बस वहीं घर है कि ना, छोड़ के बगलिए, मतलब सट के, बात तुरंत बताइ देंगे तोका। ना बताओ तब। अरे, बताइ देंगे। तै चल, तै चल। नहीं, हम जाब ना, असल थोड़ा हमें काम बाटे, हम जाते सायपुर। सायपुर जाते काम बाटे, हम बाद में मिले तोसे, आए? हमका लागत से सार मार खिया है, उतना दूर भेजे तो हमार पतोहिए ठीक। का सोचत है? तू सोचत ना है बच्चा, का बताई, जब कहा था चलत है यार, चले जा। जा, जा, लौट के आवा, हम जाते सायपुर, आए? हाँ, हाँ, ठीक बच्चा, जा आप जरूर। कैसे जाबा? अब का करब? दाढ़ी में भाई इतना पुरानिया हूँ, आई लवंडा कम ना चलो, है। जा, जा, हम जाते हैं। अब 30, 35, 40 साल का ही यार। ठीक है, जा। ए बच्चा, ए बच्चा। हाँ दादा। कहाँ जाता है? दादा ऐसे खड़ा रहे हमार घर दुआर। हमका निहुरा मारीपुर जाए के रहा। निहुरा मारीपुर? हाँ। दादा है जौन रास्ता ना सीधी दिखात बा। हाँ बच्चा। ऐसे मुड़ जाए। ठीक देखत है ना? हाँ, हाँ, देख। दाएं मुड़बा, हाँ। फिर सीधे जाबा, फिर बाएं मुड़बा, फिर सीधे जाबा, फिर बाएं मुड़बा, दाएं बाएं, दाएं बाएं, 10 दाएं करे तोका, ठीक बा? फिर तोका नेहरू मारीपुर मिल जाए। अब बच्चा पगलवाए हा, न पगलवाए बस। ससुर के नाती हमका अंग्रेजी बतावत है, यहीं जा 10 दाएं मुड़े के। ना चले जा। नहीं तो बुढ़ऊ, बुढ़वा ना, ना, एकदम चाबित मर गया। कब करबे तरे? बुढ़वा ना बहुत कब करबे? हाँ। बुढ़ाना पूछ नहीं रास्ता, हमका बतावा, तुम 10 दाएं हर बार मुड़े के पड़े। हाँ, देख कैसे जात तू। हम चला जाब। ढेर बोला दिन ना भाई, मर का करबे, का करबे? अब भाई बुढ़वा। का करबे, का करबे? बुढ़ान है, हम तोरी ना लवंडा होई, 10 जने हम फेंक दे उठाए के। बच्चा। हमहू अब लवंडा होई जब तू से 10 जने का करबे, का कर लेबे? बताई? ये ससुर के नाती। छोड़ दे बच्चा, हमारे नात। छोड़ दे बच्चा, हमारे नात न तुरबे हैं। हम चपवाई देब, हम जाब ना। हम नेउरा मारीपुर ना जाब, हम घरे जात है। अपन लड़के बच्चे के बलवा के ले जाब, चपवाओ हम। बच्चा, तुम्हारे यहाँ मैंने अपन नाम बताओ पहले तो। हमार नाम है? हाँ। हमार नाम नेपाली है। जा जौन उखाड़े के उखाड़ ली। हम खा लेब। हाँ। मैं तोरी नान लड़के हमें बहुत है। अब हमारा पाउडर वाला झड़ गया है। मेकअप करे है, समझा? जात रहे हम मालिक चक्कर मारे, सर, मैं मारे न हम कहावा। यहाँ आवत है लड़के लिए चपवाब तोका।